देखा, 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 सारे लड़के कुछ बनियन सारन देखा थे, देखा। एक तो सरवा अरमुख ते पेड़ लगाई दे, अरमुख देख लेते सारे पका पका, चापे ठेला चला जाते हैं। एहर मार बाँस तोड़ देते हैं, एहर आलू खेचन ना आवत, पूरा फेर देते हैं। धनिया, लहसुन पूरा मारे सारे कचन सत्यानाश कर दे हैं सारे। अरे, अदई पारे अगर देखे पाए तो कभी सारे ने, एक धरी तो ऊपर नीचे गोड़, दोनों फाड़ दे सारे बीचे में से। हाँ, और पेड़ो काट दे तुरंत ही। यू पेड़ काट सारे के। तब देखी कैसे नुकसान करत अरे सारे। का घुरऊ भाई? कैसन बरबरात है? अरे यार, बरबराम ना, जाने तोहरो निशाने तोहू बरबराबे। एक थार मुक्ते के पेड़ लगाई दे आई। अरमूद ना, अमरूद। अरे यार, भाई, हमने ना कहा है, जाने। एक देखा सारे आलू बोए, तरीके खेत बाटे, इम आलू बोए, धनिया बोए, लहसुन बोए, कुछ सारे देखा था, लथेर देते रंदगम। अबहीं लड़किया हन, सियान हो जइहें, समझदार हो जइहें। अरे भाई, लड़किया लड़किया है, सरस लड़किया ही कहते हैं, हमेशा ऐसे लड़के कहते ही हैं। लेकिन दोनई भाई, हाँ। 4-5 दिन कहाँ रहा ना दिखाने? का करी घुरऊ भाई, हम शादी बियाह वाला हमार काम हो जनते ही है। हाँ, वो तो जाना इहन चार-पाँच नेता रहा है। हाँ, नेवता अब यही नेवता करे के चक्कर में जानत है, हमार एकदम सांस फूलत उतरियात रहा कि तोहसे हम कब मिल लेई। काहे भाई? अरे घुरऊ भैया, एक ही ऐसन रिश्ता देखे है, ऐसन रिश्ता देखे है ना कि लड़की ऐसन बा ना कि जैसे गुलाब के फूल। लड़किया लाल हो का? लाल नाय, हमार कहे के मतलब लड़किया एकदम खूबसूरत बाटे। अउ अगर बियाह कैले में ना तोहार पूरा घर भर जाए। का बताई दोनई भाई, कहत हई लड़किया मार मच्छी खात नाई का? खात है। तब का करे चला आया? आय? आय? तब का करे चला आया हो? तोहे नाई पता राजू कि हमार लड़का शाकाहारी मेहरारू चाहे? आय? ए दा देखवारी कराए ना, एको पसंद करे सु? आय? एको पसंद करे? अरे सरवा जब देख ताक ले अकेले में बतियावे जाए सरवा कहे, "तू मार मच्छी खा, तू कहीं हाँ खाई थे।" सर के रिश्ता कैंसिल, हमारी लड़की ना पसंद हो गई। कहे मार चुम्मा लेकर मुँह गन्हाए। तहूँ यार दोनई, कुछ जानते हुए भी मजाक करत है यार। अरे यार, हम मजाक नाई करत है, ओकर बियाह करा सारे, अउ जबरी करे। अरे, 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 अरे। गजब बतियावा थार तू। इतना दिन से हमसे का करी बतावा? इतना दिन से हमसे का करत है? ओकर बियाहवे करावत है, करा सारू? बतावा। अरे, अब हाँ बियाह को डंडा गोजी के मार अगर जबरी बियाह करे, उ रखे सार? रखे हो? तू यार गजब बतियावत है। ए घुरऊ भाई, ए, उ ना ओकर बाप रखे सार। हम कैसे रखब भाई? हमार कहे के मतलब तू ना समझे। हम जानत है लड़की मछरी खात है। हाँ। तू जानत है मछरी खात है। ओ घोड़ा सार थोड़ी जानत कि लड़की मछरी खात बाटे। सही कहा तो नहीं भाई तू। हाँ। और सुना, एक दाई बियाह होइ जाए, तो उन्हें झक मार के रखे के पड़े, जाना। झक मार रखे का सारे के। हमसे अब झूठ बोल शादी बियाह कराए हो का सारे के। कैसे सार ना रखे, जब झूठ बोल हम शादी बियाह कराए देब, सार कैसे ना रखे, जब वही रखे सारू। लेकिन हमें दोनों भाई, एक लघु शंका है। लघु शंका ना, शंका, कवन शंका हो के बतावे? कहत है, हमसे तो लड़की पास के देबै। हाँ। लेकिन सर, उ देखा जाए, अगर अकेले में बतिया जाए, तब कहे मछली खातू, कहे हाँ खाई थे, तब तो वहीं से खत्म हो जाए, बिगड़ जाए शादी। तू टेंशन जिन ला, हम लड़की के बाप के लगे फोन लगा के बतिया लेते कि ऐसे ऐसे बात हो, झूठ बोले के पड़े। हाँ, सही कहा था, बतिया तू, सही कहा था। हाँ, लगावत है। हेलो, हेलो। तिला उला जिन बा, तनी 1 मिनट रुका, गाड़ी चलावत है, गाड़ी एक साइड खड़ा के तब बात करत है। अच्छा, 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 गाड़ी एक साइड के तब बात करत है, जाना। हाँ। कितना समझदार आदमी बाटे न। हाँ, अरे, यह चाहबे करे, यह चाहबे करे। अरे, कितना जने ना हन देखा था, फोन ले हन, "हेलो, हेलो, हाँ रानी बोला, गरमान हऊ, अब आते तो ठंडा करब।" एकदम ठंडा कर कर अपने चपा के ठंडा हो गया। अरे, ये चाहबे करे, आराम से फोनो ना आवत, आराम से गाड़ी खड़ी के बतिया आराम, तब फिर गाड़ी ले चला घरे। ये ऐसे करे चाहबे करे। हेलो, हाँ भाई, बोला। जाना, ऐसे करे। बोला, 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 बोला। अरे, बोलबो करबा भाई, के बोलत है? हाँ, हेलो, हम दोनई बोलती, दोनई। दोनई? ई दोनई के? अच्छा, दोना पत्तल वाले दोनई? अरे, दोना पत्तल वाले ना, जौन सदिया कराई थे। अरे, अरे भैया, शादी राम घर जोड़े, ऐसे बतावा ना यार, का भैया, हमरे लड़किया भी तू रिश्तो बताउते ही रह गया भाई। अरे भैया, हम बस आधा एक घंटा में अउते ही तोहरी हियाँ। आवत है? हाँ, हाँ। आवा तब, आवा, आवा, आवा। हाँ, हेलो। हाँ। हाँ, भैया, हम लड़के के बाप बोलत हई। अच्छा, हाँ भैया, बोला। हाँ, तो कहत हई ने कि हमार बेटउआ तनी मांस मच्छी नाई खाते हई। हाँ। यही तई अपने बिटिया से झूठ बोले पड़े, तोहे झूठ बोले पड़े कि हम उसे मांस मच्छी खाए तो ना आए। जाना? अरे भैया, तो मतलब खाली झूठ बोले क्या? हाँ, खाली झूठ बोले कि हमरे घरे तू टेंशन जिन ला, हम इतना झूठ बोल देम ना कि हमार सात पुश्त एकदम भगत रहा है, हमार बिटिया भक्तिन पैदा ही भई बा, एकदम पूजा पाठ में लीन रहत है, ई कुल चीज छुइबे ही नहीं करे। अरे बहुत सही, बहुत, तब तो भैया एकदम बिया डन है, जाना? खाली तू झूठ बोले कि हमार बिटिया एकदम साधु संत पैदा भई बाटे, हमार बिटिया पूजा करत है, मांस मछली छुबे नहीं करत, हम तो समाज में टेंशन नहीं ले भैया, तू बिंदास है, आवा, हम ओके निपटा दे, टेंशन नहीं ले, हम ठीक, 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 ठीक। हाँ। इनका नंबर करा। अरे ठीक है भैया, हम आधा घंटा में आवत ही, जाने। हाँ। ठीक है, आवा, आवा, हाँ, आवा। ठीक। बहुत सही दोनों भाई, ऐसे अगर झूठ बोल के हमरे बेटा के शादी हो जाए ने, हमें पतोह के बहुत जरूरत रहा। हाँ। सरवा अपने हाथे बनावत खात है ने, ओके सारे शर्म नाहीं लागत। कहीं सारे तोके शर्म ना लागत अपने हाथे बनावत खाते, कल के शर्म। जब तक मेहरारू में भगत मिले तब सब खाना बनाए कैसे खाब आराम से। जब भक्ति मेहरारू मिले तब बियाह शादी करके तब अपन बना के तब खाबे। चला, चला, आधा घंटा चला, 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 चला। कलयुग में नाही कौनो सुध बस नारी, दारू गांजा पिए लिउ रोज बारी बारी, दारू गांजा पिए लिउ रोज बारी बारी। अरे मेहर चाही हमरा के, मेहर चाही हमरा के शुद्ध शाकाहारी, मेहर चाही हमरा के शुद्ध शाकाहारी, मेहर चाही हमरा के शुद्ध शाकाहारी। ए! अरे, तैयार हो, फटाफट, फटाफट, तैयार हो, तैयार हो, तैयार हो, तैयार हो, तैयार हो, जल्दी, जल्दी देखवारी करे, देखवारी करे, चल, चल। कैसन देखवारी? तैयार हो, तैके लड़की देखे चले खाओ। वही लड़की, वही लड़की, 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 राजू, तू सबे हम लड़किया से लड़की बनाई देबा, लड़की देखत देखत, लड़की देखे जात है, दोनों जने पीछे पड़ा है, पता न कौन लड़की देखत है, तुहें सबे हमरे लायक लड़की मिलता ही नहीं बे। ये पारी एक नंबर लड़की बा जाने। तैयार, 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 फट, तैयार, तैयार, तैयार। एक नंबर की लड़की, हमें सुरती से मतलब नाई बे, हमें खूबसूरती ना चाहे, हमें गुण चाहे अंदर के, चापे वाली ना चाहे। ए बचई हे, एदकी पारी ऐसा लड़की हौ ना जैसे गुलाब फूल, और एकदम भगतिन हउवे, मांस मछली नाहीं खात है। ओ, भक्तिन। सही कहत है। अरे, हाँ, सही ना, एकदम सही कहत है हम। भक्तिन है? हाँ, भक्तिन है। अरे, ओकर पूरा खानदान मांस मछली ना खातेन। जाने, जस पैदा लड़की भई है, देखे, देखे, देखे जल्दी, जस पैदा भवे तस पूजा पाठ करत है, अब मांस मछली खाबे नहीं करत है। जस ए, दोनों के कहते चलावा त, ए, चलावा, चलावा, चलावा। ए, बाबू हाथ आगे करा त। काहे के? हाथ आगे करा, बताओ थे। ए, गंगा माई कसम खा, तू हमें बदे भक्ति लड़की हेरे है, खा। देखा, देखा, सरवा देखा, बापे के ऊपर सारा विश्वास ना कर बटे। अब हाँ, तोर कसम खाए छे, तोर कसम निकाल के बताए थे। जल्दी चल, उठ, उठ, जल्दी चल, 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 उठ, उठ। माने, शुद्ध शाकाहारी हो ना? अरे सरवा, शुद्ध शाकाहारी बाटे, पूजा पाठ करे वाली बा, जैसे तैके चाहे वैसन बाटे। जाने, ओकर माई, बाप, भाई, केहू खावे ना कर मच्छी मांस। अब देर करे कोनो मतलब ना हुए, ऐसन लड़की हेरन मिले। धन्यवाद भगवान, तोहरे घर में देर बा, अंधेर कतई ना हो। चला, चल, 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 चला। हे बाबू। अब कहा, फिर कसम धरे बे करे हमें, बोल, करे। बाबू पा लागी। हाँ, खुश रहो, बढ़िया से तोर बियाह शादी होए, हम पोती पोता खिलाई, बढ़िया से क्रीम पाउडर जो लगाए का, जो नीचे उतर जाओ। तैयार होई क्या है? हाँ, बड़े कपड़े पहन के भाई। पानी सरवा केतना दवारिनावत है, लेकिन ई धूर मरई के नाम नाई लेता। चट्ठे मेहमान आवत हैं, दवार संवार दे नहीं थी। लड़के सारे आई हैं, खेले यहीं थे, खने लगी। ए काजल, काजल, ए काजली। का बाऊ? तैं झाड़ू लेके आ। ठीक बा, लेके आवत ही। मार दी बढ़िया से। माटी को ला। एक काम कर जाने। का? जो खटिया लेके आओ। खटिया? खटिया हमरे बस के नाहीं बाटे, हमसे उठे उठे ना। का कहे? खटिया तेकरे बस का नाहीं बा? ई बताओ, कौने दिन भी तई के इतना खियाए पियाए रे हम? मारे ते खाए पी एकदम सत्यानाश कइ दिहे। जब कहत है तब मुर्गा लियावत है, मछरी लियावत है, अंडा लियावत है, बकरा के मूड़ा लिया खियावत है, हैं? एकदम सोड़ धोई दिहु तू। तोसे खटिया ना उठे? वजन बाटे त ना उठे। ये एक से एक मेहरारू हइन, अपने भतारे के उठाए के पटक देत हइन, तोसे खटिया ना उठत बाटे। तोर खाए पीब कुल डाँड़ है, अपने ससुरे जाए का करबू तू? दिमाग खराब कर दिया। ले पकड़ झाड़ू मार, खटिया लेके आवत है। झाड़ू ये मराई रे? हाँ बाबू। यहाँ आओ। का हुआ? बैठ। का है? ये देख, जवन हम कहत है, ध्यान से सुने। का हो? तेकरे आज देखुआर आवत हन, साथे लड़कियो आवत आटे। ठीक बाटे। और लड़किया तनके ना, उ शाकाहारी हो, कुछ खात पियत ना है, जैसे मांस मछरी भै, अंडा भै, ई कुल ना खात है। हाँ। और अगर पूछत ताछत है, कह दे, "ई कुल हम खाबे ना करी।" उ काहे बिदा बाबू? अरे, ये काहे बिदा का जवन बताओ से उतना ही सुने। आज के डेट में के नाई खाता? हाँ, मांस मछरी खाथन, मुर्गा खाथन, दारू पियथन, गांजा पियथन, सुरती खाथन, सब नशेड़ी का जेड़ी एकदम हन। जब लड़किया मांस ही मछरी नाई खाता, न नशा करत होए, न दारू पियत होए, एकदम सही लड़किया रहे, तैके नसीब बन जाए, इतने अच्छे घरे चली जाबे। और एक बात और सुन ले। हाँ। लड़किया जब तक आड़े लइ जाए, बतियाए भी लइ जाए ना, हाँ। अगर पूछत आटे, हाँ। कह दे, "नहीं, हम खाबे ना करी।" अगर कहे मांस मछली, कहे, "कुछ खाबे ना करी हम।" हाँ। तब ऐसे ही कहा ना झूठ बोले के बाटे? हाँ, झूठ बोले का। अरे, अपने ससुरवा जिन खाओ, हाँ। एकरे बाद आओ नैहरो, जितना मन के उतना चाप के खाओ खूब। ठीक बाटे। हाँ, ठीक है ना? हाँ। तो एकर भौजी का करते हैं? भौजी नहात बाटिन। इनकर त जना नहाबे नाई पूर होत, कितना रगड़ रगड़ नहात हैं, तबो चमकत नाई हैं ने। ऐसन कर, हाँ। जो तनी नाली पानी उनी भर ले और मर मीठा के व्यवस्था कर। ठीक बाटे। तब से कम देखिए औरो कुछ काम धाम कर ले। झड़ुइया कहाँ रख दिया? पूरा झड़ुइया नाई मारे से। मार दे झड़ुइया। बारे दो नहीं भैया, तोहरे नाई अगुआ पूरे दुनिया में ना देखे हम। बतावा, हमरे बेटवा बियाह खातिर पूरा तू जान झोंक दे है। ऐसा न घुरहु भाई, ओके बुलाओ, बड़ा लेट करत हो। बुलावती, बुलावती। बाबू पालागी। कुछ ज्यादा ही आज गोड़ ना धरते का थे आज? अरे? हाँ, मुँह में रसगुल्ला फूटा था बने में। कहते बाबू, जल्दी चला, लौट के आहू के बाटे। जल्दियो लगा भाई आज, आज जल्दियो लगा बा। चल, ए, दुर्गा भाई, चला, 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 चला। चला, चला, दुर्गा भाई, चला। हे बाबू, हे बाबू, कौने गाँव चले छो? ए, दोनई भाई, ई तो बताइबे ना कि नाम कौन गाँव चले खोगे? अरे, निहुरनपुर चले खोगे। निहुरनपुर अच्छा है, झटेरपुर बगलिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला। हाँ, निहुरनपुर, झटेरपुर बगलिया, चला। आने वाली है मिलन की घड़ी। टेऊ। चला बउआ, बउआ चला, बउआ चला, बउआ चला। फोनवा ना किहन, कहाँ पहुँचन, कहाँ ना पहुँचा है। बिछा देत है, आवते थे, हैं, ये, ये घर आ गया। अरे, अरे, कहाँ है? रुक रे, रुक रे, रुक रे। देखा। दोनों भैया राम राम। राम राम, राम राम। नमस्कार। नमस्कार भैया। बैठा, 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 बैठा। हाँ, बच्ची, हाँ, खुश रहा, खुश रहा। रुका, कुर्सी ले तब बैठा, रुका रहा। बैठा, कुर्सी बैठा। गोड़वा धरा भैया हमेशा है। तनी एकरे शांति से बैठ जावा कर, शांति से। हाँ, और भैया, आवे में कोई दिक्कत परेशानी नाई भाई? हम दिक्कत परेशानी ना, हम तो बीच में बैठा रहे। हाँ, जब दिक्कत परेशानी भाई, दोनों ही भाई तो पाछे बैठे, इन्हें से पूछा। हमहू कौनो दिक्कत परेशानी ना रहा, हमहू बड़ा बढ़िया सा है, आपन बतावे। अपन सब भैया कुशल मंगल बा, ये खेती बाड़ी चल रहा बा, का करबा भाई, अब चार दिन के खेती है, हाँ, हाँ। ना कइ लिहा जाए, साल भर का खाई जाए। सही बात, सही बात, सही बात। कहो भैया, इहे लड़कवा है? हाँ, यह लड़कवा, हमार लड़किया है ना। हाँ, अँखिया फूटी का इनका? चल, राजू क्या नहीं, तू देखा ना, हीरो का लड़किया हमार सजा बाटा, चश्मा लगाए बाटा, घामे बचे ना, चश्मा लगाए बचे ना, सीधा गाड़ी चलावत रहा, धूर सुने पर इना लगाए रही। कहाँ तक ये फूटी बाटा ही। आजकल कहो जे आँखी का ऑपरेशन करवा लेता है, वो एक करियो बड़का चश्मा लगाओ, तबे क्या भैया बुरा मत माना, हाँ? हाँ, बुरा ना मान। हे भैया बदमाशी, दे तेरी। आपन नमवा का बताए रहे? हाँ, बरसाती। बरसाती, बरसाती। हाँ। तो कहा थी बरसाती, तो लड़किया के बुलावा, दाना पानी लेके आवे। अब हमरे से पास टाइम ना बाटे। हाँ, हाँ, का सही कहत है। हाँ, टाइम ना है तोरे पास। ए पतोहिया। हाँ, लेकिन का कहत है, हम कहत है। पतोहिया, तनिके बिट्टी के लियाए और पानी उनी लिहे आओ। लेके आओ। हाँ, कहत है? हाँ। ता नमवा का है? हमार नमवा बरसाती है ना। बरसाती, लेकिन बरसाती ता ना, पुरुष ना रहा, लेडीज नाम बरसाती हो गई। नहीं भैया, हमार नाम बरसाती है। नहीं, लेडीज नाम बरसाती है। ऐसे हमार छोटकी बहन के नाम बरसाती रखे ही हम। हाँ, तो रखे होबा तू ना, हाँ, लेकिन हमार नाम बरसाती है। हाँ, चला, अच्छा, चला। आपका नाम का है? हमार नमवा हो गए घुरहू प्रसाद इंदिरा वासिनी। घुरहू पर, मतलब कि जौन कुल मेहररुए खर कतवार, राखी फाकी चूल्हा के ले जाए घुरवा में फेंक देती। नहीं यार, घुर पतवार, घुरहू प्रसाद इंदिरा वासिनी। त हाँ, तो घूर तो वही के बोलत है जो कूड़ा कचरा ले जाए घूर में। वाला ना है, गोबर वाला घूर ना है, वैसे मतलब घुरहू, इनका नमवा ही बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, रख, रख, रख दे बिटिया, रखा, रखा। बिटिया, यहीं बैठ जा तू, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ, भैया, पानी पिए जा, पानी पिए जा। हाँ, पानी पिए, पानी पिए। बैठा, बैठा, बिटिया, बैठा, बैठा। कहा थे बरसाती भैया? हाँ, बोल। अबे तहार मलकिन बनी है, लवंडी है, कसी है हो, लवंडी लागत है। और तोहई देखत है, तू देखा, तोहार दाढ़ी साड़ी पक गयो, तू चुचुक गया है एकदम। ये गुरु भैया, ये हमार मालकिन ना है, हमार पतोह है। हालांकि हमार बेटवा दुबई रहा था, लेकिन देखभाल हम ही करी था। गलती है भैया, हाँ। गलती है। ये दोनों भैया, जौन पूछे था, पूछताछ ला, हम जल्दी बाटे, अंत ही जाएगा हमार। हाँ, हे गुरु भैया, लड़की देखे है, जौन पूछे के पूछ ले। ठीक, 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 पूछत है। का नाम है बिटिया तोहार? काजल। अच्छा, काजल, काजल। अच्छा नाम है काजल, काजल। और कुछ? हाँ। तो कहा थी बिटिया, कै तक पढ़े हो? हम 12 तक पढ़े हैं। अच्छा, 12 तक पढ़े हो। तो खाना वाना बनावे आवत है ना? हाँ। ठीक, ठीक, ठीक। खाना वाना बनावत, 12 तक पढ़े हैं, नाम अच्छा बा काजल। हाँ। हाँ, तो अच्छा, बरसाती भैया, हम ई कहत हई। हाँ, हाँ भैया, करो। मतलब, खाली इनही भक्तिन है कि पूरा घर भर भक्तिन है, भगत है? अरे घुरऊ बे, तहूँ गजब बात करत है। हमार पूरा सात पीढ़ी, सात पुश्त जौन रहा पीछे का, सब भगते ही रहे। हम सब मांस, मछरी, मटन से 100 कोस दूर भागी था। छुईत ना, तू तो नाम ले लिया, हम सब नामो ना ले भैया। दुहाई भगवान की, हाँ? क्यों छुईबे ही ना करे, हमारी बिटिया एकदम भक्तिन है हुए, पूजा पाठ में एकदम ले। बस, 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 यही चाहबे करे। यही चाहबे। अच्छी एक्टिंग के लेते हो। हाँ, हाँ। बढ़िया ना? करे, और कोनो शंका बा? हाँ? ए बाबू, अब एको शंका ना, खाली तनी दुई बात अकेले में बतिवाई दे। आई, जा बेटा, जा, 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 जा बिटिया, दिल खोल बात कर, जा, जा। आज मेरे को पैसे टेंशन नहीं ना मड़ई पीछे बतिया। जा। जौन पूछा जा, बतिया, जा। जा। हाँ, और कुछ मत बतिया, जा, खाली बात कर, जा, जा। जा, जरूर, जरूर, जरूर। चला। जो सारे आज हमें कोई टेंशन नहीं ना बाटे। जो, बतियो। बताओ, चाय, चाय बनावत है। अरे नहीं, चाय वाय टेंशन नहीं ले। ठीक है। बोला कुछ? आप बोला। अच्छा खात है? मछरी उछरी बचपने से ना खातू ने? मछरी हम तो देखेउ तक ना बाटे, खाए तो बहुत दूर के बात बाटे। धन्य है प्रभु, आपके घर में देर बा, अंधेर कतई ना है। हमार बचपन के सोच रहा कि हमार जैसे शादी होए ना, हाँ। उ मांस मछरी जौन हम जइया ना खाए, उ बहुत ज्यादा दिक्कत होत है। हमें सबसे ज्यादा दिक्कत होत है, जैसे जब चुम्मा उम्मा ला, त अगर मछरी खाए रही त मुँह गन्हात रहे, त कैसे चुम्मा लेबै? अच्छा, हाँ। कई तक पढ़े हो? हम 12 तक पढ़े। अच्छा। आप कई तक पढ़े हैं? हाँ, हम 12 तक पढ़े। 12 तक पढ़े, इंजीनियरिंग करे थे। हाँ, हम तोहे पसंद है ना? हाँ, हमें पसंद है ना आप। और हम आपके पसंद है? अरे, तू तो हमें बहुत पसंद हो, तू हमें बहुत पसंद हो। सही बताई ना, तो जब हमें बाबू बतान कि लड़की भक्तिन हउवे, एकदम शुद्ध शाकाहारी हउ ने, तबे हम पसंद कर लिए रहे। बस खाली देखब बाकी रहा कि देख ले लड़किया कैसन हउवे। हम तुम्हें बहुत पसंद करत है। I love you. I love you too. हाँ। अरे बापा रे, अब जाइके हमार सोच, हमारी इच्छा पूरी भई। हम जैसन चाहत रहे, वैसन लड़की हमें मिली है। कहत है, तू हमें पसंद करत हो, हम तोहें पसंद करत है। हाँ। त एक चुम्मी ले ले। नाहीं, शादी के बाद। हाँ, खाली चुम्मी ना, बाकी कुल शादी के बाद। हाँ, ठीक बाटे। ठीक बा ना? हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। हम तुम्हें प्यार से ना जानवी बुलाइब। और हम आपके? जानू। जानू। अरे हमार जानवी। काजल बिटिया, ए काजल बिटिया। बाबू, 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 बाबू बुलात हैं। हाँ, हाँ, खाली, खाली। चली आवा। नहीं, शादी के बाद ना, शादी के बाद। हमें बाबू बुलात हैं। हम जाती ना। हाँ। जय भगवान की, जैसन सोचत रहे वैसन हमें लड़की मिल गई। अब मजा आए, अब हमार जिंदगी पार होइ जाए। चलत हई बाबू से कह देब, बाबू ऐसा लड़की दोबारा न मिले, जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमार बियाह कराई दे। कहत हई बरसाती भैया, अबे तक तोहार मलकिन देखानी नाई। हमरे मलकिन? हाँ। अरे, 3 साल से नैहरवा में पड़ी बाहिन। 3 साल से नैहर पड़ी है? हाँ, वह उनकी पेटवा में गदेला बाटे। सबेरवा वहीं जात रहे, फोन आए रहा, अल्ट्रासाउंड करावे जात रहे, लेकिन दोनों भैया फोन कर दिहन। 3 साल से नैहरे में पड़ी। लेकिन कहत हई बरसाती भैया? हाँ, हाँ। तोहार मलकिन 3 साल से नैहरे पर है। का कहा जात है? बोला, बोला, बोला। हमसे का मतलब? हाँ, हमसे का मतलब? हाँ? हमसे का मतलब हो? नहीं, सबेरवा फोनवा एक ना तो कैंसिल कर दी ना आके। ए बिटिया, हाँ? लड़के पसंद है ना? हाँ। बात की है? हाँ। ऐसा करा, जा पहले अपने भाभी के कह दे, तुरंत चाय बना के लेके आ। ठीक बात है। तब बाबू। हाँ? ये दोनों का पा लागी। खुश रहो, खुश रहो। बाबू पा लागी। खुश रहो। पा लागी। खुश रहो। बाबू खड़ा हुआ। हे बाबू खड़ा हुआ। हे बाबू, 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 हमारी लड़की एकदम पसंद बाटे। अरे, जय काली माई की जय हो, दुर्गा माई जय हो। अरे बेटो, लड़की पसंद आई है। हे, हाँ, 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 हाँ। हम जैसन चाहते वैसन लड़की मिल गई बाबू। अब तुरंत तत्काल बियाह कराई दे। हाँ, तत्काल? हाँ, हाँ, तुरंत तत्काल बियाह कराई दे। हाँ, ये लगन जो, लगन होती है, हाँ, हाँ, यही में 3-4 दिन के अंदर बाबू बियाह कराई दे। बैठ, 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 हाँ, तो कहत हई बरसाती। हाँ, हाँ। तो बियाहवा तन की जौन लगनिया आवत बाटे, हाँ। यही लगनिया पिटवा दे काहे में? हम तो कहत है झट मंगनी पट बियाह। हाँ। लगनिया बात छोड़ा, 2-3 दिन जितना जल्दी तुमसे हो सके, उतने जल्दी कौनो भी लगन जौन पहले ही आवत है, वही मार दिया जा सकते। ला मछरी, मछरी ले ला हो, ला मछरी। कहत है दोनों भैया? हाँ, बरसाती। 1 घंटा समय दे दे, खाना पीना बनवा दे। ऐसा ना खाना पीना बनवा रहा है, ये चाय पीने चले गए। ये भाई तोरे मेहरारू टेंशन बाटे। हाँ, हाँ। खाना पीना बनवा। का हो बरसाती कक्का, मछरिया लेबा? कौन मछरी लिहे आया हो? रोहू बा जिंदा पियासी। रोहू जी। हट, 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 हट जा जी, तोहके कस मछली लइया हमरे दुआरे? हमरे दुआरे आज मछली लखाया जिन। अरे? गोड़ काट ले तोहर। हटा, हटा, हटा। गन्हवावत है राजू, ही लिया एक मछली। के कस तोहर मछली खाई थो? चल हटा, हटा, हटा। पता नहीं सारे कनी के यहाँ चलाई हैं। सारे जानत हन कि हम मछली ना खाई, तो वो मछली लेके चला है। देखा, ये संस्कार देखा, इतना बढ़िया घर दुआर तोहार बाटे। हाँ। जा, जा, तू सब घर में लेके जा, जा, जा। हाँ, त कहत रहे घुरऊ भैया। हाँ। लेनी देनी कुछ जवन होई, कंफर्म होइ जाए ही लागे। लेनी देनी? हाँ। अब देखा बरसाती भाई। ए बरसाती भैया, हाँ। हला अपन चलिए पकड़ा। राजू, तोहार भलवा भाई। अरे, अरे, जाओ, भाग, जाओ, भाग, जाओ, मछली मारे वाला तो दिखात है। अरे भाई, कह रहा संझा के पहुँचाई दे, हम लिया के पहुँचाई दे। अरे, अरे, तू सपने में तो नहीं ठहरत है, सोच तो नहीं उठा है, हमरे सब जाल साल काम है राजू, हम मछली वाला वाला दिखात है। हो राजू, पगलाई गया का? पगलान तू या है, हम नहीं पगलाई है, जाने? ई तोहार जाल ना है? हमार जाल साल कुछ ना, हम मछली से मारला दिखात है राजू। अब मछली छुईत ना, मार सात पुश्त मछली ना छुअत। हाँ। मछली मारे वाला समझा। सात पुश्त ना खात कर हाँ, तो मछली। ठीक बा, आया जी ना नहीं, अब देबो हम करब हम। अरे। आए हो बपई, बताओ, साधु सन इंसान के लेके मछली फछली खियावे, हाँ। को तो नहीं कक्का, बाबू, कुल सारे पगलाई गए का, दोनों को एक दिन मछली लेके चला आए, जाल लेके आवत है, जबकि जनम के भक्त हैं तब आओ। का यार, जो नहीं, बरसाती कह इतना समझावे के देखत है ये। अरे घुरऊ भैया, हम का बताए, रान पड़ोसी देख कितना जलई वाले हैं ना, खाली जरन के नाते जान था लड़किया भागत है, तुही में एक एक तो मछरी बेचे वाला ढकेल देते, कतो जाल ढकेल। सही कहा था, सही कहा था। जो ना शादी बिगड़ जाए, हाँ। शादी ना हो पावे। हाँ, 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 बाबू, हे बाबू, अपनों के जरई वाले हैं सारे। हाँ, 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 अपनों के जरई वाला है। तबई हम कही लड़की बेचारी जनम को भक्ति पैदा भा बाटे, सात पुश्त जेकर मांस मछली ना खाए बाटे, उ कैसे मछली मार सकत, ओकर कैसे जाल है? हम सब सरवा 100 किलोमीटर दूर रही होते, हाँ। तवन सारे लइके आए मछली बेचे। ए बाबू, संझा होइ गए, चला बिहान जो ना पंडित जी के लगे जाए। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। चल, ठीक, तब बरसाती चलते। समझे रहा, तू टेंशन नहीं ले लेनी देनी का। हाँ, हाँ। जवन चैन, अंगूठी, घड़ी, गाड़ी, जवन कुल रहे देब, जवन रीति रिवाज चलत भाई, हैं? खड़ा हो, दोनों कक्का। हाँ, खुश रह, खुश रह। बाबू। हाँ, खुश रह, खुश रह, ज्यादा गोड़ धरत है काली से। भगवान जोड़ी तोहार तक बनाए दे, तू सब निभाओ जिंदगी भर। अच्छा, चलो भैया। तो नहीं ज्यादा निकलब का? नहीं, नहीं। और अरे, आराम से। चला, चला, चला। चल, चला, जसो ए, बरसाती कक्का। चला, चला। कहा थी खसियवा काट के रखी था 2 किलो, और आए ले ले हैं। ए, राजू, तू गजब बा, कैसन खसी हो? हाँ? कैसन खसी? कैसन खसी? तो गजब बा, हमार सात पुश्त सरवा भगत है, तू खसी का नाम लेते हैं, और क्या है? अरे यार, काली तू कहीं गया कि हमें 2 किलो खसी चाहे, हम तोहार काट के रखे हैं। अरे, कब हम कह रहे तो पगलान है का एकदम? एक मिनट। देखा, ऐसा ना करे, केहू के बियाह ना बिगाड़े, पाप परत है। अरे यार, पगले है का एकदम से यार? एक कहे ना हम काट के रखे हैं। ए सारे सोचे थे हमार दामाद इतना सुग्घर मुग्घर है, हाँ, हाँ, सुग्घर मुग्घर, सुग्घर मुग्घर। भगत है। हाँ। तो ने सारे एकदम पीछे पड़ा, भाग, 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 निकल, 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 हट, हट, हट। भागम ने पहले बात सुना, तोहार बिटिया करे मूड़ी रख दे है और हम मूड़ी रखे हैं और हमार पूरा पैसा चाहे। कितना पैसा? हाँ, कब हमार बिटिया कह रही हो? बुला अपने बिटिया को, बुला, तू बुला। हमार बिटिया नहीं कह रही। नहीं कह रही। हमार बिटिया नहीं कह रही। कह रही। कैसे कह तुम्हार बिटिया कहे ना रही? कह रहे। हम कह रहे, कह रहे, कह रहे। कह रहे, देखा, कह रहे ना। अरे गई भैंस पानी में, भैंस पानी में गई। तो नहीं, भैंस पकड़ के दे रहा है। और सुन ला, पिछला वाले के पैसे ना दे भाई। का भा? और का? बकरा के मूड़ा रहा, सही बनाए न हो, समझू? सही से बना रहा अरे, कहाँ तक कह रहे, झूठे पगलान है, कहाँ तक? कह रहे बाबू। मुंह बंद कर, जो, बाबा, बाबा। ए, हट जा भाई साहब, तू काहे अरे, भाई साहब, हमार पैसा चाहे, कुछ ना जानी। कितना पैसा नहीं, भागा खसी पैसा, अरे, खसी पैसा का? हाँ, जब खाबे ना करबे, क्या कैसे आए खसी मुड़ा उठा के बतावा थे? देखा भाई, ना सामने वाली बात करता तू। तै ने कहे वो तो बिचार गया। तो नहीं। 50 साल तो नहीं। तो नहीं। तोहरी तो नहीं, बिटिया को ऐसे तैसे। मार, मार के। सरऊ नहीं तो। मार, मार। जे जगह बियाह लगवावत है सरऊ तू। चल, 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 चल। झूठ बोल के कर मतलब दिया यार है, साठ गांठ करे रहे। अरे, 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 अरे। ए, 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 नहीं बचा था ये तो रे। ए, यार, तू आ, यार, भाई, खाएंगे कि जब बाहर तो। पैसा मार चाहे भाई। पैसा ना है। अरे, बच्ची, अब तोर बाप है, बच्ची, तू। बाप ना, तू बाप है। तू आज का आज मर जा। ए, बच्ची, कोनो ऐसन बात ना, देख, भागन की ना, खाली बियाह, बियाह बिगड़ा होता है, बियाह बिगड़ा। ऐसन है? तहार बिटिया ना, जिंदगी भर रड़ुइये रह जाए। जाने, छल करे या छल, तू तहार बिटिया सब जने मिलके मेरे साथ छल करे आया है। अच्छा, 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 ए, देख सारे, ए, ए, देख, ते जिंदगी भर रणुआ रह जाबे, रणुआ। आज के डेट में के काव ना खात पियत रहे, दारू पियत रहे, मटन खात रहे, मुर्गा खात रहे, मछली कुल खात रहे, तेकर सारे जिंदगी में बियाह ना होए। ते वैसे झुलावत की ना, ते हो जाबे। तेकरे गांड में हरदी डाल, तब ते फूक जाए। तेकरे गांड अगर हरदी लगत बताए ते, जो तैं हमरे बिटिया के चैलेंज देत है, हमरे बिटिया के बियाह दौड़त को तैं के न सारे। बाबू, आज या तू रहबे, या तो हम। हाँ, हाँ, या तू रहबे, या तो हम। दोनों सारे ठीक है। ए बच्चे, ए बच्चे, ए बच्चे।